बहिनी, कान कहाँ है बनवारी? कल्हियाँ फोन करे रहन कि चली आयो मिले कत्ती, और कान कहाँ रहि गइन। वही मोटकी चक्कर में परेशान रहत हैं। बेचारू आवत है हमरे लगा तो तनी भर जियरा उनके आन होइ जात है, लेकिन कान कहाँ रहि गइन, आज आइन नाई। हाँ, देखो, आइ गइन, आइ गइन। आओ, आओ, जल्दी आओ। कहाँ रहि गए एतना देरी से? हम कब से इंतजार करित हई तोहार। अरे, वो मोटकी तुहें छोड़त नाई का? मार के एतना देर कइ दिहो, कब से हम तुहें अगोरित बाटी। का करी, हम तोहरे ही लगा आवत रहन पुरबहा, लेकिन कहीं कि जाओ बजरिया से हई सामान ले आओ, हऊ सामान ले आओ। हम्मे तो लागत है मोटकिए के छोड़ दी, राम दे तलाक दइ दी, हमार जीव आजिज कइ दिहे ही। कौनो चीज जैसे बोल दीत हई, तैसे कही, "चुप रहो झिनकू के बप्पा तू, तोहरे ई चीज नाई आवत है, ऊ चीज नाई आवत है।" हम परेशान होइ गए ही। हमार मना कहत है कि तलाक लइ लियो, तुहीं से बियहवा कइ ली पुरबहा। अरे, तब शुभ काम में देरी काहे करत हो? हम तोहरहू बिना नाई रहि पाइत है। एक दाईं तुहें देखित नाई है जो, त हमार जियरा लागत नाई है। अब लइ लेते ओसे तलाक, त बहुत बढ़िया रहा। हम चलित तोहरे घरे रहित, आराम से बनाइत खाइत, आराम से रहा जात हमरे। हम रहि नाई पाइत तोहरे बिना, जान लियो। कौनो जुगाड़ लगाओ, हम्मे लिया के लइके चलो अपने घरे। अरे सब गोलमाल है भाई, सब गोलमाल है, सब गोलमाल है भाई, सब गोलमाल है। अरे बाप रे बाप, ई आफत कहाँ से आइ गे सार? ई सार हरदम पीछे पीछे घूमा करत है, देखा करत है, कहाँ जात है, कहाँ नाई जात है। ई सरवा पीछे पीछे लाग रहत है कलुआ। बहुत अच्छा बड़के बप्पा, बहुत अच्छा। मिले रहो, मिले रहो। चलित है बड़की अम्मा से अब बताई, कहि दे पुरबहा के यहाँ गए रहीन मिले बड़के बप्पा। अरे सारे सुने, ई कुल जाए के ओका मोटकी के ना बताओ, ना बताओ। हले सारे 20 रुपया लइ ले, लेकिन मुँह बंद रखे रहो। जाने तय सारे बिल्कुल पीछे पीछे घूमा करत है कि कहाँ जात है, का करत है, का नाई करत है। सीआईडी बनि गा हो सरऊ तू मोटकी के, हैं? मोटकी तुहें एक्स्ट्रा पैसा देत ही का? देखो बड़के बप्पा, 20 रुपया तो बड़की अम्मा हम्मे दइ देत ही पता लगावे के, और तू अगर 40 कइ देबो तो नाई मुँह खोलब हम, और नाई अगर मिली 40 तो बड़की अम्मा के सामने मुँह खुल जाई, और खुलि गए अगर हमार मुँह तो तोहार कुटाई होइ जाई, और तोहार कुटाई होई तो हम्मे नाई अच्छा लागी, और हमरे लाग बा भूख। अब तू हम्मे दियो 40 ठो रुपया और हम चली चाउमीन, बर्गर, पिज्जा खाई और मौज मस्ती मारी, और तू अपने मौज मस्ती में लगा रहो, हम्मे से का लेना देना है। हले बाबू, हले लइ ले, 20 रुपया के बजाय 40 लइ ले, लेकिन मोटकी के सामने मुँह ना खोले, नाई तो ऊ, अरे ऊ डंडा जवन जवन चीज पाई, वही कौनो चीज से बाकी नाई लगाई, हमार देहिया रंग डारी, बिल्कुल जान लियो। अरे तो तू एतना का डरात हव ओसे? हम तो कहित है तलाक लइ लो, तू हमरे घरे चली आओ, आराम से रहा, कौनो दिक्कते नाई आई, ना कल्लू के डर, ना मोटका के डर। और यसे का डरात हो, कलुआ से ही का कहि दी जाए के का? इनसे बहुत बड़ा बड़ा चुगलखोर हमरे गाँव में, केउ कुछ कहि नाई पावत है, ये बित्ता भर के बितानू का कह पइहैं। देखो पुरबहा काकी, हमसे चैलेंज ना मारो, नाई तो हम ऐसन हाल कइ दियबै ना कि तोहरो देही डंडा बरस जाए, बड़के बप्पा के देही तो डंडा बरसबै करत है। हमसे चैलेंज ना करो। सुखे एक दिन हमसे चैलेंज करे रहीन, कहिन हमरे घरे तोहार दाल नाई गली, ऐसन गलान, ऐसन गलान कि अपने मेहररुए से मार खाइ गइन वे। अरे पुरबहा, तू नाई जनतिउ। अरे ई सार, ई यहर वहर के एक तीन पाँच लगाए के ऐसन सार पेश कराला ना कि जेका केहू के विश्वास ना करे को, वहू के विश्वास होइ जाए। अरे तू यका नाई जनतिउ, ई सार पानी में आगी लगावे वाला मनई हुए। यसे तनी बच के रहो, हले 20 के बजाय 40 के बजाय 50 दइ दियो, लेकिन यहाँ से एकर पिंड छोड़ाओ, नाई तो ई हम तोहार तो बेइज्जती होबे करी, वही संगरी संगरी हमहू बेइज्जत कर डारी। और कहूँ मोटकी आइ गए दादा, तब तो तुहार तो कुछ नाई, लेकिन हमार तो हालत खराब कइ दिए, ई जान लियो। अरे एकरे पहुँच के हम जानित है, ई सरवा उल्टा सीधा कुल जाए पढ़ाई दी मोटकी के। ऐसन बात बा तो दइ दियो 40, तू दइ दियो 40, हम दइ दी, एकर 80 रुपया होइ जाई, तब तो मुँह पे करे ताला लाग जाई, तब तो नाई जाए कहूँ बोली। अरे कल्लू बेटा, तू रिसियाव ना, बड़की अम्मा से अपने कुछ ना कहो, 40 हमसे ले लियो, 40 पुरबहा से ले लियो, तोहार 80 होइ गए, लेकिन तू कहूँ कौनो बात लीकेज ना करो भइया। ठीक बा बड़के बप्पा, लाओ, 40 तू दे दे, 40 पुरबहा दे दे, नाई कहबै। लेकिन अगर हमें केहू ज्यादा पैसा दे दे, 80 रुपये से ज्यादा पैसा दे दे, तो मुँह खुल जाई हमार बड़के बप्पा। अइसन ना करो बाबू, अइसन ना करो। अरे इज्जत पानी हमार रहइ दियो, बरकरार रहइ दियो, और नाई तो तोहरे पीछे हमें लागे के परी, जान लियो। भइया, बड़के बप्पा तो हमरो लागत है कलाकरिया कुल जानत है। कहूँ जाए के कहि दिहिन बड़की अम्मा से कि फुलगेनवा से मिलत रहा। अरे तब बड़की अम्मा इनसे ज्यादा हमरे कुटाई कइ दिहे भइया। ऐसे अच्छा है 80 रुपया लेके निकलियो, चल के चाय पानी पियो, चौराहा चल के समोसा वमोसा खाई, तनी आत्मा दुरुस्त हुए, ओकरे बाद ये जवन मन खाए जवन करे, अपना काम बनता, भाड़ में गया जनता। ठीक बा बड़के बप्पा, तब हम चलित बाटी, नाई बताई, तू अपन काम कंटिन्यू चालू रखो। वका का करे, तू 40 रुपया दे दिहो, 40 हमहू देवाओ, 40 अपनो दे दिहो। अरे पुरबहा, तू नाई जनतिउ वका, उ कलुआ हुआ है, कलुआ। अरे उ पैसो खाई ली और जाए कहूँ चुगलियो कइ दियई। यही के नाते वका दई के ज्यादा पैसा दई के ओकर मुँहा बंद कराए दिहन है। सारू बहुत हरामी बाय, बहुत यहर वहर के तीन पाँच कराला। अरे कहूँ मोटकी से कहि दियई, तब जान लियो खाना दाना कुल बंद कइ दियो, मारपीट के अलगे से घर से निकाल दियई। पुरबहा, बहुत दिन होइ गए, तू एक्को गाना नाई सुनाए, ठु गाना सुनाई दे, हमार तनी जियरा हरियर होइ जाए। आ जाए दियो, हमरे गाना वाना कहाँ आवाला, तोही गौते, बहुत दिन होइ गए, नाई सुनेन। अब गए कलुआ तब जाए दे, वका गए है, जाए दे, जहाँ जात है गए होई, समोसा वमोसा खाई, पैसवा तो दे दियो है, अब तोही एक ठो गनवा सुनाई देते हो। अरे धके कमरिया लूटे द लहरिया, करे the mood तरो ताजा हो। अरे मारा तारा मजा बोला काहे बिन बियाहे राजा हो, मारा तारा मजा बोला काहे बिन बियाहे राजा हो। अरे जवनिया के दिन जनी जाए दा, नहिया के नदी में नहाए दा। अरे सब कुछ करबा का पहिले, हाथ जोड़ी तोह से हम कहिले। अरे मारा तारा मजा बोला काहे बिन बियाहे राजा हो, मारा तारा मजा बोला काहे बिन बियाहे राजा हो। अरे पुरबहा, तुहसे काव कही, हम तोहरे बिना सहीन रहि नाई पाइब हमार जान, हम मर जाबे जहर खाई के, जान लियो। अरे त जवन हाल तोहार बा, उहे हाल हमरो बा, हमहू जी नाई पाई, मरी जाबे, जान लियो। जल्दी से मोटकी के दियो तलाक, और आओ हमसे बियाह कइ लियो, हम्मा लइके रहो, और छोड़ो उ कुल मोटकी के चक्कर। अरे बाप रे बाप, ई तो भइया शादी बियाह के बात हुअत बा। बड़की अम्मा के लागत है बतावे के परी। 80 रुपया में तो ई मैटर लीक होई जाई, और पैसा मिला हो तो ई मैटर नाई लीक होत, लेकिन अब बड़की अम्मा से बताई जरूरी है, नाई तो हमरे बड़की अम्मा की जिंदगी बर्बाद होई जाई दादा। अच्छा ठीक बा पुरबहा, हम चलित बाटी, नाई तो कहूँ कलुआ गए बा 80 रुपया लेहलो बा ना, ओकर कौनो भरोसा नाई है, कहूँ मोटकी के कहूँ न कहूँ हेर के ले कहीं फाड़ परी मोटकी, अब आई गए तो हमार एक इज्जत नाई छोड़ी। हम बिहाने आज तुहसे मिल लिया बा वहीं खरिहाने में, लेकिन अबहीं हम जाए दियो। अरे देर से आना, जल्दी जाना, ए बनवारी ठीक नहीं। रोज यहाँ करते हो बहाना, चाहने वालों को तड़पाना, ए बनवारी ठीक नहीं। अच्छा, अच्छा, छोड़ो ई कुल बात, हम बिहान आए के मिल लेबै। एक ठो पहिले हम्मे चुम्मा दे दियो, हम लई ली, एकरे बाद में तब जाए बिहान मिलबै, तोहसे आराम से बैठ के बतुआवा जाई, जहाँ हमहूँ तोहूँ दोनों जने अकेले रही, ई कलुओ वह ना पहुँच पावे। अरे पुरबहा, आज तो तोहार चुमवा बड़ा मीठ लागत बा हो। अच्छा ठीक। ठीक बा, ठीक बा, जाओ, नाई गए बा पैसो लइके, कहूँ बोलाए देस मोटकी के ना, तब तोहार तो जौन बने बनइबे करी, हमरो यक्को करम नाई छोड़े, उ भतार काटी मंगिया के हमरे बरवा बेन लियाई। ठीक बा, ठीक बा, हम जाइत बाटी, लेकिन बिहान पुरबहा हमसे तू मिल लिहू खरिहाने में, हम बताइब तुहें टाइमिंग, ठीक बा?